हिमकुंदमृलालाभम् दैत्यानां परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यह। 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 हिमकुंदमृलालाभम् दैत्यानां परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारं
भार्गवम् प्रणमाम्यहम्। हिमकुन्दमृलालाभम् दैत्यानाम् परमम् गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारम् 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 भार्गवम् प्रणमाम्यहम्। हिमकुन्दमृलालाभम् दैत्यानाम् परमम् गुरु
सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् हिमकुंद मृलालाभम् दैत्यानाम् परमं गुरु
सर्वशास्त्र प्रवक्तारम् भार्गवं प्रणमाम्यहम्।